मम्मी हो। का? एक बात पूछी? पूछ। धर्म संकट के के कहत है ना, आदमी बोलत है ना कि उहाँ जगह हम धर्म संकट में फंस गया रहे है, तो के के कहत है, बताओ। मनई एके कहत है कि दुविधा। हाँ। ये हरो दुविधा में फंसी है, वो हरो फंसी है। मतलब मोह माया, मतलब इहू तरफ का माया बा, उहू तरफ का बात, उहे धर्म संकट कही जात है। ठीक बा, आज हम तोहे ना धर्म संकट में फंसावे वाली है। फंसावा, तो जवाब देब ना ओकर। ठीक बा। हाँ। अच्छा मम्मी हो, जैसे अब हम सबे दुई देवरान जेठान है, हाँ। दुई भाई ये सबे हैं, हाँ। दुई ठे दीदी हैं, हाँ। ठीक बा, तू इतना कुलीन लड़कन में सबसे ज्यादा के के प्यार करत हू? ए देखा, हाँ। जय लड़का रहत है ना, हाँ। तो माई के ऊपर, लड़कन के ऊपर, सबके ऊपर ऊ रहत है। हाँ। सब केहू पिरात है। हाँ। अच्छी जे केहू रहत है लगे, हाँ। केहू के जास्ती रच के ममता होइ जात है, केहू के कम होइ जात है। और अखरत है सब। ध्यान धइलू मम्मी, हम तोहई खातिर ना आपन देश परदेश कुल छोड़ दे है। तोहरे लगे हम आई के टिकी है, हमार दिल तोड़ू मत। तोहार दिल न तोड़बे, तू हमें रोटी बनाई के देत हऊ। हमरे दुखे देवला काला मर कई गई होई थी। हाँ। और 10 दइया दवाई मंगाऊ, लई गऊ, गुलकंडी घोर घोर दिहू, हाँ। नहवाऊ पकड़ के। तो मतलब हमें मानत हू ना?